आज मातृ दिवस है, मदर्स डे कहा जात है जेका। हमार अम्मा कहे रही कि जा आम रखाया हुआँ बैठ के, ई डोलची ले जा, यही मा आम भर के ले आया, जौन गिरा होए। तब बिन बिन बटोर बटोर एक जगह धई देहे रहेन है। अब लाव बिनी ली लइके जाई, हमार अम्मा दाली मा डरी हैं, हमार मम्मी चटनी बनावत ही, कली छोड़ देत ही आगे खटाई बनावे खातिर। हम अपने मम्मी का बहुत प्यार करी थी। आज हमार मम्मी देखा का का बनाए हुए खाए मा। और रही बात मम्मी हमार हमरे खाए के बहुत ख्याल राखत ही। हम यह सोची थी आगे केहू हमार इतना ख्याल न राखे। सही कहा गया है, माँ के दिल जैसा दुनिया में कोई दिल नहीं। चली अपने मम्मी के पैलगी कइ ली, आशीर्वाद लइ ली। हम ई सोच सोच परेशान होइ जाई थी कि न जानी कौने दिल के वह बेटा होत है या बिटिया होत है जे अपने महतारी बाप का वृद्धा आश्रम मा छोड़ आवत है। हमरे बस के तो ना है। चले, हमार मम्मी इंतजार करत होइहैं। चली जाई जल्दी से, खाए पी ली और आशीर्वादो ले ली। माँ मेरी माँ से मिला दे मुझे, दुनिया की खुशियाँ मिला दे मुझे। माँ मेरी माँ से मिला दे मुझे, दुनिया की जन्नत दिला दे मुझे। कल्लू बेटवा, हियाँ आवा। तुम्हें पता है कि आज मदर्स डे है, मातृ दिवस। यह दिन महतारिन अपने लड़कियन के पसंद के खाना बनावत ही और खवावत ही और ढेर सारा आशीर्वाद देत ही। हाँ मम्मी, हम जानत है। हाँ मम्मी, तब्बे हम सबेरवा सबेरवा तोहार पैर छुए रहेन और आशीर्वाद लिहे रहेन। वैसे मम्मी, हमरे खाए के लिए काव काव बनाए हैं आज? अरे, जवन हमरे बेटवा का परसिंद है ना, वह हम बनाए ही। तू चिंता काहे करत हा? तोरे मन के सब कुछ बना है, पूड़ी, सब्जी, इडली, सांभर, कचौड़ी और दाल, चाउर, कुल चीज बनाए ही, जवन जवन तू परसिंद करत है। तब तो बहुत अच्छा किहे हा मम्मी, आज हम जी भर के खाबे और खेलबे। हाँ, हाँ बेटवा, खाया और खेला। मम्मी, तू एतना कुल बनावे में थकिउ बहुत गए होबू। बेटा, थकी तो गबे भएन, लेकिन एक बात जान ला, एक महतारी अपने लड़कन के लिए काम करे के लिए कबो ना थकत। महतारी लड़कन के लिए चाहे जितना काम कइले, लेकिन कबो शिकायत ना करत। और माँ जौन होत है, अगर बीमारी होए, खटिया पर से उठ न पावत होए, लेकिन अगर लड़िका कह दीस कि हमरे ई भूख लागी है या हम्मे ई खाए के मन है, तो महतारी जुट जात ही बनावे जुड़ते, चाहे जतनी खराब दशा उनके रहे, लेकिन अपने शरीर का कब्बो ध्यान नाय रखती, पहिले अपने लड़िकन के पेटे का ख्याल रखत ही। हाँ मम्मी, हमें पता है कि आप हमरे लिए हमेशा यह करत ही, चाहे जब आप बीमार रहिए या कुछ रहिए। अगर हम कह देई थी, "मम्मी, हम दाल चाउर खाब," तो अगर रोटी सब्जी बनी रहे तो जुड़ते दाल चाउर बनावे लागत हो। हम जानी था मम्मी, कितनी बार तो बड़की अम्मा और आप दादी से लड़ाई कइले थी यही बात का, काहे से पापा हरे जब कह देत हैं कि अम्मा हमार ई खाए के मन है, और दादी जबरदस्ती बनावे लागत ही, तो तोहरे सब रिसियाए लागत हो कि ई का बाटे, हम सब तो करती नहीं है, तोहार करब जरूरी है। लेकिन हम जानित है, वह महतारी अही अपने पापा के, तो वह पापा के ताईं दौड़ परत ही, चाहे बेशक डांट खात ही। ई तो हमरे सब जानित ही बेटवा कि तोहार दादी काहे दौड़त ही पापा के लिए करे का, लेकिन डेराइत ही कि अब बुढ़ाइ गए हैं, कहूँ चूल्हा पर जर जराए जाए, कहूँ न उठाए पावे, गिराए दें या चलत फिरत यहाँ गिरे, टूट टाट जाए। यही डर के मारा हमरे सब लड़ित ही उनका कि तू रहे दे, हम सब कई लेब। लेकिन उनके महतारी के जीव आए, सोचत ही कि अपने हाथे से अपने लड़कन का कई के दई दी, लेकिन कब तक करिहें? अब तो बहुत उमिर निकल गए, तब्बो बेचारो भाग रहत ही। लड़े के पीछे यह कारण रहत है। कबो कबो तो पापा हरे दादी का लड़ देत हैं कि अब हम सब बड़ा होइ गए, तब्बो तू हमार कपड़ा लत्ता लइके दौड़ी रहत हू, लोटा पानी लइके दौड़ी रहत हू। यह कहत हू कि यस ना यस करब, हम सब समझदार होइ गए, बड़ा होइ गए, फैसला करे लायक होइ गए, तो काहे के बीचे में समझावत रहत हू? तो हमें बड़ी रिस लागत है कि पापा हरे काहे ना दादी के बात सुनते हैं और दादी के कहा करते हैं। ऐसी बात नाय ना बेटवा कि पापा हरे दादी का प्यार नाय करते हैं। वह यही लिए लड़त हैं कि हमार महतारी आराम से बैठी रहें, आराम से खाएं पिएं और ज्यादा दिमाग पर लोड न लें, काहे से दादी हरे बहुत चिंता के विषय बनाए रहत ही। जैसे केहू से खेते बारी के झगड़ा बाझी रहे, तब्बो बाझी रही हैं कि हमरे लड़कवन के ऊपर कौनो मुसीबत ना आ जाए, या कहूँ नेवता हकारी परा रहे, तो वहू के बारे में दौरी रही हैं। बहिन बिटिया खातिर बीचे में बोलत रही हैं कि लावा लई जा पठवा, हेन तेन द्याला। तो पापा हरे ई नाय उ करते कि उनके कहा नाय करते, करत हैं, लेकिन यह लिए उनका डांट के चुप करावत हैं कि तू चुप रहा माई, आराम से बैठी रहा, सुख से खा। अब बुढ़ाए गए बाटू, तोहार दिमाग अब थोड़ा शांत रहे तब अच्छा है। इतना दिमाग चलउबू तो दिमाग खराब हो जाए, कल का कुछ भी हो सकत है। ये लिए प्रेम से रहा और खा, केहू से मतलब ना रखा। अच्छा, तो दादी जौने चैन से रह सके, यह लिए पापा हरे उनका बोलत रहत हैं, डांटत रहत हैं कि आराम से बैठा, आराम से खा, तुहसे मतलब नाय बा। अब हम जानेन, हम जानी दादी हरे के बात सुन के उनके गुस्सा लाग जात है। ये तो बहुत अच्छी बात यह है कि उनके ध्यान रखे के लिए पापा हरे उनका दादी का लड़त हैं। हम ना जानत रहन अम्मा, कई बार हम दादी के ओरी से पापा का उल्टा जवाबो दे देहन कि यस काहे का दादी का बोलत है, तो पापा कहें तू ना जनत्या। अरे ना ना बेटवा, जब बुढ़ापा आ जात है ना, तो इंसान लड़का की तरह व्यवहार करे लागत है। कहा जात है, बालक वृद्ध एक समान हो जात है। यही लिए कुछ बचकानी बात करे लागत ही दादी, यही लिए रिसियात है पापा, और कौनो बात ही नाहीं ना। उनका बहुत प्यार करत हैं। हमरे सबके का मजाल है कि एक शब्द उनके सबके आगे या आड़े कुछ तोहरे दादी का बोल देई। तोहार पापा हरे हमार सबके पिटाई कई दें। ऐसे तोहरो सब आगे चल के करब्या कि हमार सबके ध्यान रखब्या। बिल्कुल सही कहतिया हमार मम्मी कि जैसे पापा हरे अम्मा के अपने ख्याल रखत हैं दादी के हमरे, ऐसे आगे चल के हमहू सबका महतारी के ख्याल रखे का परी। माई के स्थान यह दुनिया में सबसे ज्यादा ऊंचा होत है। सबसे कठिन होत है महतारी बनब। महतारी के लिए एक लड़का कबो गलत ना हो सकत, चाहे जितना उ बड़ा गलत काम कइ दे, लेकिन माई के दिल नाय मानत कि हमार भैया एका कहें। तो हमरे सबका ई फर्ज बनत है कि हमरे सब अपने माई बाप का कभो गलत ना मानी, चाहे कभो गलती से वह गलते फैसला कइ दें। आप सब बतइहें हमार बात सही है। अगर अपने महतारी बाप का ख्याल रखत होइहें तबे मातृ दिवस मनइहें, नाही तो ना मनइहें। Happy Mother's Day. आप सबका वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर करिए।